विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुम् मुक्तिदम् विश्वे वैदिकधर्ममर्ममहिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यम् करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वम् गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम्
वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखम् वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिकधर्ममर्म महिमा सत्सङ्गविस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जनजने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्तिनित्यभजनम् संवादिता सा
स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिक धर्म मर्म महिमा सत्संग विस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जन जने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्ति नित्य भजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिक धर्म मर्म महिमा सत्संग विस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जन जने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्ति नित्य भजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिक धर्म मर्म महिमा सत्संग विस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जन जने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्ति नित्य भजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिक धर्म मर्म महिमा सत्संग विस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जन जने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्ति नित्य भजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं मुक्तिदम् वन्दनम् विश्वे वैदिक धर्म मर्म महिमा सत्संग विस्तारकम् वात्सल्यं करुणा अहो जन जने आकर्षणम् अद्भुतम् दासत्वं गुरुभक्ति नित्य भजनम् संवादिता साधुता नारायण स्वरूप स्वामी प्रमुखं वन्दे गुरुं